झिनकई, खूब नीक के चुर गए बा चनवा। हाँ ललका जिज्जी, ओका हम खूब नीक के चुरे दिहे हैं, जौने छोलवा खूब नरम बढ़िया बने। अरे अम्मा, कुल चनवा के छोलवा यह जुनिये बने कि आधा धई दी, संझा के बने? अरे लढ़िया भर मनई बाटे तो कुल बनौतियो नाही, नाही तो केहू का मिले, केहू का मिलबे न करे। अच्छा ठीक बा अम्मा, बने देई थे कुल। अरे मोटकी, अटवा तिनची फुरहरे सानियो, हाँ, नाही तो लड़िके पुड़िया से ज्यादा भटुरवा खात है और भटुरवा नरमे नरम रहत है तो हमहू का बहुत नीक लागत है। और तिनची सइगरे सानियो, जौने तीन चार दाई खा कुल मिला। अरे मोरी माई रे, हमार बूढ़ा तो एकदम सुधर गईन दादा। पहिले तो बहिनी लगतिन रहत रहिन हमार बूढ़ा कि कहूँ ज्यादा पिसान तो नहीं सान दिहिन कुल मिली। हाँ बहिनी, ओतने साने दियत रहिन, जौने खाए पी के एक्के दाई में सफा चट होई जाए। लेकिन बहिनी, इन्हन बीचे में बुढ़िया बहुत मोहात है हमन का, बराबर ध्यान दियत हिन बहिनी खाए पिए के सबके। अरे झिनका, लखत का होयु, तेलवा डारो करहिया मा। हाँ हाँ, तेलवा डार के गरमाओ, हम सान लिहे है अटवा। हाँ जिज्जी, लाओ हाली हाली भटोरवा छान लियाई, खिरिया बनिन गए बाय। और वैसे झटपट छोलो बने लिया जाए। हाँ, हाली हाली मिलजुल के कई लिया जा सब जनी, जौने छुट्टी पाओ। ला चकुइया दियो, जौने हाली हाली हम सलदवा काट दियई। वह बगलिया चकुइया धरे ही अम्मा, हाली हाली काट दियो सलदवा। अच्छा ठीक बा, जौन तोहरे सब जनी करत हई तौन करो, अब्बे हम सलदवा काट के धई दीथन। हो ऐसे मिलजुल के रहो सभे खुशी खुशी हो, परिवार बड़े भाग्य से मिलेला। हो ऐसन बनल रहे हमनी के प्यार हो, परिवार बड़े भाग्य से मिलेला। अम्मा मानत हई बतिया तोहार जिज्जी, परिवार बड़े भाग्य से मिलेला। ऐसे बरसत रहे खुशिया अपार हो, परिवार बड़े भाग्य से मिलेला। हो राम जी बने रहे तोहरे सबके प्यार हो, परिवार बड़े भाग्य से मिलेला। अरे मोरी मैया, ई का हम देखत हई बहिनी? कहाँ तीनों देवरनिया जेठनियन में पटरिन नहीं खात रही, कहाँ तीनों एक होई गए हैं। और तो और बहिनी, बुढ़िया पतोहियन से एकदम मेल जोल बनाए लिहे बाय, एकदम जैसे महतारी बिटिया भय हिन ससुइये पतोहिये। अरे बहिनी, ई तो हमसे नहीं देखी जात बाय। इन्हन बीचे ढेर दिन होई गए बहिनी, बनवारी के माई से हम भेटाने नाही, वही के नतीजा हुए ई। नाही तो बीचे बीचे में बहिनी चुगली करत रहत रहन, तब बुढ़िया भड़की रहत रही पतोहियन के ऊपरा। इन्हन बीचे ढेर दिन होई गए बहिनी, चुगली नाही किहन, वही के नतीजा हुए कुल एक होई गए हईन। और कहाँ हमार बुढ़िया बाय बहिनी, 24 घंटा गारी से बात करत है। और कहाँ मोटका जिज्जी के बूढ़ा, कितने प्रेम से बोलत हईन पतोहियन से। जब हमरे बुढ़िया से हमार पटरी नाही खात, तब इनके सबके हम खाए दियब? अब तो बहिनी हमरे बेचैनी होत बाय, कैसो न कैसो आज इनके घर में झगड़ा लगाए बिना हम मानब ना। हाँ, जबले आग लगाए ना दियब बहिनी सास पतुआ देवरान जेठान मा, तबले हमरे करेजा मा ठंडक ना पहुँचे। ऐसन चुगली लगाओ बहिनी तीनों पतोहिया और ससुइया मा कि कुल यही मा कटी मरी जइहैं। तो वही दिन बहिनी हमार करेजा जुड़ाए। रही जाओ बूढ़ा, ई सुख कार्य आजे हम करब। बस तीनों जनी घरा से निकरो और अलगे अलगे होई जाओ, तब हम बताई। चलत है बहिनी, इंतजार करब बहरे बैठ के, काहे से कि टहली में तो हमार जीव लागे ना। अरे हाँ बहिनी, इनके सबके सुख हमसे देख नाही जात बा। जबले हम इनके सब में झगड़ा लगाए ना दियब, तबले हम सुख से बैठब ना। चलत हई बहिनी, अब्बे एक ना एक जनी निकरबे करिहैं बहरवा। आज तो इनके घर में बवाल करवाइन के रहब। हाँ, होए निक के हंगामा। ऐसे बरसत रहे खुशिया अपार हो, परिवार बड़े भाग्य से मिलेला। अच्छा, हलियो लियो झिनका, हम अटवा सान दिहे हई भटुरवा के ताई। लियो छान लियो तोहरे दोनों मिली, हम जाई घसिया काटी लाई। हाँ ठीक बा जीजी, यहीं धई दियो अटवा और जाओ तू, जाओ ले आओ सौकेरे घसिया, नहीं तो घाम होई जाए, तो बहुत घाम लागे तोहरे। हाँ बड़की जीजी, तू चलो घसिया काटो, टेंशन ना लिहो, अब्बे हम आइब उठवाए लाइब। हाँ हाँ ठीक बा ललकी, अब्बे हम चलत हई काटब, लागे 1-1.5 घंटा काटे मा। पहिले झिनका के साथे कुछ टहलिया करवाए लियो, ओकरे बाद फिर आयु। अरे बड़की जीजी, अब का करहिन का बाय, अटवा तू सानिन दिहे हयू, मसलवा ललका जीजी पीसिन दिहे हईन, अम्मा सलदवा कट्टिन हईन, यह खाली भटुरवा बेल दिया ललका जीजी, हम छान लियई, ओकरे बाद जाए। अच्छा ठीक बाय, हम जात हई, मौका पाई तो चली आयु ललकी। हाँ जीजी चलो, अब्बे भटुरवा बेल के हम आइत है। अरे झिनका मोटकी, कुछ खाए पिए बाय कि वैसे चली गए? नाही अम्मा, चाय वाय पिए हईन बड़की जिज्जी, एक लोटा चाय पिए रहीन, एक पैकेट पापड़, एक पैकेट जीरा और एक पैकेट नमकीन खाए रहीन और बासी रोटी धरी रही 15-20 ठू, ओहो खाए रहीन। चलो तो भले बाय, बहुत नीक की जौन मोटकी खाए पी ली, दिहिस, नाही तो मोटकी जो खाए पिए नाही रहत, तो ओसे टहलियो नाही सही रियात। नाही अम्मा, टेंशन ना लियो, चाय नाश्ता सबके होई गए बाय। अच्छा ठीक बाय, तो बनाओ, हाली हाली बनाओ दोनों जनी। परिवार बड़े भाग्य से मिलेला। मथुरा मा जनम कन्हैया, बधैया बाजे गोकुल मा, हो रामा जनम है नंद के लाल, सखी रे गावे सोहर हो। हो रामा जनम है नंद के लाल, सखी रे गावे सोहर हो। अरे कुल घसिया तो यही बोड़वा के तरा लुकान बाय। लाओ कोनो खान पहियाए पहियाए काट लियई। अरे हाँ बहिनी, थोरे के बचा बाय, झउआ भरी जाए तो लइके भाग लेई। तोहली क हम एक आध बोरिया चरी काट लेई। हाँ, अब ललकी आई तो चरिया लइके ऊ चली जाई और हम घसिया लइके चली जाब। बहिनी, यह बढ़िया मौका बाय, चलत ही अबे मोटको से आग लगाउब। हाँ बहिनी, हमरे तीनों देवरान जेठान मिलके कुल काम कइ लेई थे हाली हाली, आपसी सुलह से, और बढ़िया मिलजुल के रही थे। रहि लिहु मोटको जौन रहि लिहु सुलह से। अब हमरे मारे सुलह से रहि पइबू तब्बे तो। ओ रामा जनम है जग के पालनहार हो, सखी रे गावे सोहर हो। जा रे जाए बहिनी, गौवा मा सुखे भैया के बेटवा भय रहा, वहीं हम सोहर गाए रहन, वह हमरे दिमागवा मा चढ़ा बाय। अरे बड़की जिज्जी, तू हियाँ घास काटत हयू? अरे का भय चटकीला बहिनी, घास न काटी का? अरे नाही हमार जिज्जी, हम एका थोड़ो कहत है कि घास न काटो, लेकिन कम से कम अपने घरहू के खबर लिहे रहा करो कुछ। अरे बहिनी, अबहीं घरहिन से तो आवत हई। अच्छा, एकर माने जैसे तू घरहिन से निकरी है बड़की जिज्जी, वैसे कपड़ा बेचे वाला आवा है और सोनरो आवा है। अरे आए होए बहिनी कपड़ा बेचे वाला, उनके सबके तो काम होए बेचे के, तो वे सब तो औते जात रही हैं। और सोनारो आए रहा होइहैं, केहू बुलाए रहा होए बहिनी कुछ खरीदे के ताई। अरे बड़की जिज्जी, केहू नाही, तोहार बूढ़ा बुलाए रहीन। हमार बूढ़ा? हाँ जिज्जी, तोहार बूढ़ा। और जानत है जिज्जी, तोहार बूढ़ा सोनरा से कहे रहीन कि जैसे मोटकी खेते जाए वैसे आयो। और फुरे, जैसे तू घरा से निकरी है बड़की जिज्जी, तैसे सोनरा आए है। और सड़िया वाले का बुलाए रहीन जिज्जी, सड़िया वाला आए रहा। हाँ, अच्छा। अरे बड़की जिज्जी, हम तो कही तोहरिन ताई खरीदत हईन बूढ़ा, लेकिन देखेन खाली ललका के ताई और झिनका के ताई दुई साड़ी खरीदिन है। हाँ, और जानत है जिज्जी, काने में के बहुत नीक नीक झुमका खरीदे हईन ललका झिनका के ताई बूढ़ा। हमार बूढ़ा? हाँ हाँ जिज्जी, तोहार बूढ़ा, तो का हमार बूढ़ा? अच्छा, लेकिन चटकीला बहिनी, जब हम आएन तो हमार बूढ़ा और हमार दोनों देवरनिये मिलके सब खाना बनावत रहीन। अरे जिज्जी, तू नाही जानतिउ, सब जनी जानबूझ के खनवा बनावत रहीन, जोने तुहें शंका ना हो। अच्छा, और का बड़की जिज्जी, तोहरे विश्वास ना हुए तो जाए के देख लियो, लेकिन कहाँ से देखबू, तोहर दोनों देवरनिये सड़िया उड़िया लइ जाए के लुकवा दिहे होइहैं बक्सवा मा। हाँ, सही कहत है चटकीला बहिनी, लुकवाए तो दिहन होइहैं। यह नाही बड़की जिज्जी, हम देखी थन, जब्बे तोहर बूढ़ा जात हिन बजारे। हाँ, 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 जात हिन तो। हाँ, तो हमरे सथवा तो जात हिन। हाँ, हाँ बहिनी, तोहरे सथवा तो जाबे करत हिन। तो जानत है जिज्जी, हर बजारी का चार चार पत्ता चाट, चाउमीन, बर्गर, समोसा, जलेबी कुल लइके आवत हिन। लेकिन जिज्जी, हम यह सोची थन कि हई तीन जनी, तब्बो बूढ़ा दुइये जगह ही पैक करवावत हिन। तो कहो जिज्जी, तुहे नाही दियत बुढ़िया चटवा वटवा का? नाही चटकीला बहिनी, हमका तो कहियो नाही दियत बुढ़िया। अच्छा, तो एकरे माने उन्हन तोहरे दोनों देवरनिया का लाए लाए खवावत हिन तोहार बूढ़ा। हाँ, और यह नहीं जिज्जी, हम देखी तन दुकनिया पर से नमकीन, बिस्किट, चॉकलेट और ढेर कुले सामान खरीद खरीद लइ जात हिन तोहार बूढ़ा, तोहरे देवरनियन के ताई और उनके गदहरन के ताई। लेकिन हम कब्बो तोहरे लड़कन का नाही दियत देखेन। पुछैया रहन बड़की जिज्जी एक दिन हम तुहसे, फिर हम सोचन कि हुए हटाओ, हमसे कौन काम बाय। लेकिन जिज्जी ढेर दिन से देखत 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 हमसे रहि नाही गए, तब आज तुहसे बताएन। और जनतिन है बड़की जिज्जी, हम तुहका केतना मोहाइत है, तब्बे हमरे बड़ी चिंता होत रही जिज्जी तोहरे बारे मा। अच्छा फुरे कहत है चटकीला बहिनी, हमार बुढ़िया साड़ी और झुमका खरीदिस है हमरे देवरनियन के ताई। अरे हाँ जिज्जी, हम जानत रहन कि तुहका हमरे बाती पर विश्वास न पड़े, यही के मारे हम तुहसे बतावत नाही रहन कहियो। अरे नाही नाही चटकीला बहिनी, ऐसे न कहो। तोहार बूढ़ा बहुत गुण के हैं जिज्जी, चुप्पे चुप्पे बहुत कुछ दियत हिन तोहरे देवरनियन का। तोहनन का ज्यादा मानत हिन, तुहका नाही मनतिन, जानियो। अरे आग लागे फूंका पड़े जाए, घास न पात। चलत हई हमहू घरे, देखी तो का का खरीदे हैं बूढ़ा दूनो जनी के ताई। अच्छा ठीक बा जिज्जी, जात हई हमहू, जाई तनी चरी वरी काट लेई। हाँ हाँ, जा जा चटकीला बहिनी जा, भले केहू बताए दिहू। भजन बिना मनवा ना सोहे बहिनी, भजन बिना मनवा ना सोहे बहिनी, भजन बिना। लियो बहिनी, बूढ़ो मिल गई संजोग से। चली कुछ चुंगलिया इनहू से लगाए देई। अरे अम्मा, तू हियाँ बैठी हयू? अरे आओ हो चटकीला बहिनी, आओ बैठो। अरे नाही अम्मा, बैठाओ उठाओ ना, बस वैसे कुछ बात सुनेन है ना, तो हमसे रहाइस नाही भय, तो हम कहेन कि चली तुमसे बताए देई। कैसे बात हो चटकीला बहिनी? अरे अम्मा, अभई तोहर बड़को पतोहिया मोटको जात रहिन घासी का? हाँ हाँ, अभई के थोड़ी देर भय गए है मोटकी घसिया काटे। हाँ तो अम्मा, वह जमुनिया के तरह बटूरी रही चार पाँच जनी, और तोहर मोटकी पतोहिया यस बुराई करत रही तोहर, यस बुराई करत रही कि का बताई। राम दे अम्मा, एक दाईं तो हमरे कनवा पर विश्वासे नहीं पड़ा। लेकिन अम्मा, हम कौन कसम खाई, हम झूठ नहीं बोलत हई। तोहर पतोहिया कहत रही कि हमार बुढ़िया हमका सुख से खाए का नहीं दियत। और जानत है अम्मा, इहो कहत रही कि हमरे वह दोनों देवरनिया का मानत जानत है हमार बुढ़िया, और हमका कुछ नहीं मानत। और जानत है अम्मा, कुल मेहररुअन से कहत रही मोटको कि हमार बूढ़ा साड़ी गहना गुड़िया जौन होत है, तौन चुप्पे चुप्पे खरीद खरीद हमरे देवरनियन का कुल दे दियत हईन। और बाजारी का जात हईन, चाट समोसा जलेबी लैले आवत हईन और हमरे देवरनियन का खवावत हईन, हमें नाही देतिन और ना हमरे लड़िकन का दिए। अरे अम्मा, कहाँ ले बताई कितनी बुराई करत रहीन, कुल जो बतावे लागब तो भिनसार होइ जाए। लेकिन अम्मा, तू तो तीनों जनी का बराबरे मानत जानत है, तो कैसे मोटका जिज्जी कहि दीन ऐसे? सही कहत है रे चटकिलिया, पूरे ऐसे कहत रही मोटकी? राम जाने अम्मा, गंगा माई के कसम, केकर किरिया खाई, ऐसने कहत रही मोटका जिज्जी। ठीक बाय फिन, आवे दिया मोटको का, आज दूध के दूध पानी के पानी होइन जाए। अच्छा अम्मा, जात हई हम, जाई चूल्हा उल्हा बारे का बाय। हाँ जाओ जाओ, जाओ भतार काटो, आग लगाइन दिहू, अब जाओ बारो चूल्हा। लियो बहिनी, बुढ़ियो का पुलियो चढ़ाए दिहन, अरे ताड़े चढ़ाए दिहन। आओ अब मोटको, अब इनके घर मा होए कच्चा दुम। अरे आग न चूल्ही, अबहीं चूल्हा पूल्हा कुछु न बारब बहिनी। चलब यहीं लुकाई के झगड़ा देखब, मजा लियब। पूरा पिक्चर देख लियब, मजा ले लियब, तब्बे हियाँ से जाब। अरे, ई चटकीला जिज्जी काहे कहिया लुकान हईन? आओ, आओ मोटको, आज तोहर भदरे बाय। चलत हई, आज बुढ़िया के न भदरा उतार लिहन, तो हमरो नाव मोटका नाही। अरे मोरी मैया, बड़की जिज्जी तो छूछे चली आइन। अरे मोटकी घसिया काव कइ दिहू, छूछे चली आयु? घास ना पात, हम घास वास कुछु नाही लाए हई। अरे मोटकी गए रहे घसिया छोले और कहत हई हम घसिया नाही लाए हई। हाँ, हम जाई हुआँ घास लाई और तू यहाँ ललकी झिनकी का नीक नीक खरीदा पहिनाओ। अच्छा, बतिया सही बाय। एकर माने तू पूरे गौवा भरे में जाए जाए हमार बुराई करत हयू। अरे बूढ़ा, जब बुराई करे वाला कमवा करबू तो बुराई करबे करब। उनके दुनो जनी पतुआ हुए तो का हम तोहार पतुआ ना होई? काहे का दुई आँखी करो तू, काहे का करो? हम दुई आँखी किहे हई मोटकी, का उन्हन का खवाए दिहे हई, पहिनाए दिहे हई और तुहे नहीं दिहे हई? आहाहाहा, बूढ़ा, यस कहत हयू, जैसे हम कुछ जनबे नहीं करित। अब मजा आए। ई चटकीला जिज्जी का इतना मजा काहे का आवत बाय? ए बूढ़ा, जौन जौन तू करत हयू ना, कुल हमका पता चली गए बाय। का करत हई रे मोटकी भतार काटी, का करत हई हम तोहरे चोरी चोरी? ई बताओ बूढ़ा, अबहीं के हम घसिया का चली गए रहे, तो तू ललका झिनका के ताई साड़ी खरीदे है कि नहीं खरीदे हयू? और हमरे जाते सोनारा का बुलाए रहू कि नहीं बुलाए रहू? सोने का झुमकी खरीदे है ललका झिनका के ताई, हमसे ज्यादा छुपायू ना बूढ़ा। आही रे मोरी मैया, देखत है बहिनी, मोटकी कहूँ पगला उगलाए तो नहीं गे बाय कि एकरे सनक सवार होई गे बाय। अरे झिनकी, तुहिन बताओ, हम तोहन के ताई साड़ी और झुमकी खरीदे है? नाही बड़की जिज्जी, कुछु नाही खरीदे है अम्मा हमरे सबके ताई। अरे ई अचानक हमरे बड़की जिज्जी का का होई गे बाय दादा? नीके सूखे गए रहिन घास काटे और लौटी हईन तो जौन मेर उल्टा सीधा बात करत हईन ददाई। राम दे बड़की जिज्जी, अम्मा कुछ नाही खरीदे हईन हमरे सबके ताई। अरे जब हमरे सबके ताई खरीदतीन तो तोहरो ताई तो खरीदतीन। हाँ हाँ, तू तो कहबे करबू कि नाही खरीदे हईन, काहे से कि बताए देबू तो पोलिया खुलिन जाए। और जौन चोरी चोरी चाट समोसा जलेबी खवावत है ललका झिनका का, तो ओका हम नहीं जानित हन बूढ़ा? अच्छा मोटका भतार काटो, तबे तू जाए जाए गली गली हमार बुराई करत हयू कि हमरे देवरनियन का हमार बुढ़िया नीक नीक खवावत है और हमका खाहिन का नहीं दियत। हाँ हाँ, कहत तो हइये बूढ़ा, एक दाई नहीं, हजार दाई कहब। अबहीं तक नहीं कहत रहन, लेकिन अब जरूर कहब। अरे मोरी मैया हो, अबहीं के तो असली मजा आए। अरे तिनची के झोटी के झोटा होत, पटकी के पटका होत, तो और मजा आवत। अरे बहिनी, यस चुंगली लगाएन सास पतुआ मा, यस चुंगली लगाएन कि लागत बा दुनो जनी कटी मरी जइहें। अरे मोरी मैया रे, एकरे माने ई चटकीला जिज्जी के कलाकारी हुए। रही जाओ चटकीला जिज्जी, दूसरे के घर मा आग लगावे के मजा तू लइ लियो। झोंटी के झोंटा, पटकी के पटका देखे के तुहें बहुत शौक बाय ना, तो रहि जाओ, अब्बे हम तुहें देखाइत है। हम कुछ नाहीं जानी बूढ़ा, बस हमका अलगे कइ दियो, हम अलगे बनाउब, खाब और सुख से रहब। हम देश के झमेला झेल नाहीं पाउब। तू चाहे इनके सबका मेवा मिश्री खवाओ, चाहे जौन मन कहे खवाओ, चाहे जौन मन कहे पहिनाओ, हमें ओसे कुछ नाहीं मतलब रहे। अब हम एक मा रहब नाहीं, जब तू दुइ अखियाई करत हयू, तो हम एक मा रहब नाहीं बिल्कुल। अरे ए बड़की जिज्जी, शांत रहो, शांत रहो, हमार बतिया सुनो। और शांत रही रे ललकी भतार काटी, हमें नाहीं सुने के बा कुछ तोरे सबके बात। तुहू मिली है इनके दूनो जनी से? अरे नाहीं बड़की जिज्जी, बहुत जरूरी बात बतावे आए हई। जानत है जिज्जी, बूढ़ा हमरे सबके ताईं कुछु नाहीं खरीदे हैं, राम दे कहित हन, चाहो तो गंगा माई के किरिया उठाए लेई। ई तो चटकीला जिज्जी के चाल हुए। वह देखो, वह चटकीला जिज्जी कोनवा मा लुकान हईन और उन्हीं अम्मा से और तुमसे चुगली लगाइन है। जोने तोहरे दूनो जनी मा खूब जम के झगड़ा हुए और ये खड़ी होई के मजा लिए। अच्छा, अरे यह चटकिलिया तो हमसे चुगलिया लगाए रही। वह देखो बड़की जिज्जी, हम कहेन नाहीं। अरे मोटकी, यह चटकिलिया तो हमहू से कहे रही तोहरे बारे मा। अरे अम्मा, एकर माने बतिया सही हुए, ई चटकिलिया झगड़ा लगाए बे अपने घरा मा। अरे तो लखत का हई बड़की जिज्जी, पकड़ के घेर्राए लाओ, उखाड़ लिया जाए झोटवा ओटवा इनके चटकिलिया भतार काटो के। हाँ बड़की जिज्जी, चलो पकड़ के टंगियाए लाई और यहीं कचर दिया जाए इनका खूब अच्छे के। हाँ जाओ तीनों मिली, जाओ पकड़ के लइके आओ तो, आज मारी इनके भतार काटो के कुल चुगली छूटिन जाए। बहुत दूसरे के घर मा झगड़ा लगावत हिन। अरे बहिनी, का भे, आवाज नाहीं सुनात बाय, पटाए गइन का सब जनी? पकड़ो बड़की जिज्जी, पकड़ो चुगलहिया का। हाँ? हाँ, हाँ, मारा, मारा चुगलही भतार काटी का, कुल मिला जुट के मारो। लियो, और चुगली करबू भतार काटो, लियो, और चुगली करो। अरे नाहीं, हमका माफ कर दियो, छोड़ दियो, सब जनी ना मारो दादा, अब ऐसा गलती कब्बो नाहीं करबे, कब्बो नाहीं चुगली लगाइब केहू के घर मा। छोड़ दियो मोटका जिज्जी, माफ कर दियो। नाहीं, नाहीं, तू लगाओ चुगली, और लगाओ चुगली। हाँ? भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपनी चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।